एक ठो सार बाड़ा पूत है, पता नाई कहाँ सार गायब रहत है। जब कौनो काम लागी तो सारे गोहराओ, गोबरा रे, हरामी सारे। अरे हम सार तोहरे मुँह मा मूत मारब, आलतू फालतू बात करबो तो। कहाँ सार बतुआत हो, कहाँ? गरियावत है तू। के? एक मिला होई कौनो। रख सारे। रखो, गरियावे दो, प्रधान होई तो चार आदमी रोज गरियावत है, का करब? का भवा? बात ई है कि जौन खइया नाई खोदवाइत है, ओका जाओ देखियो, किस काम धंधा चलत है। आज 2 दिन होइ गया, जाए नाई पाए, नाई कुल ओका खराब करके धइ दे भाई। जा सारे, जा, जा। ये कहाँ रहा भाई? और साहब? नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और का हाल? सब बढ़िया, अपने बताओ। ठीक ठाक है। अकेले बैठा हो? तब का करी, अकेले न बैठा रही? जैसे तब ई कहाँ गए रहा हो? गए नहा दिन बैठे पुरवा। अच्छा, अच्छा। तो मामला रहा। हाँ, हाँ। तो आवत रहन तो हम कहन चलित हैं, भेटाई ली उनहू से, प्रधानों से। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। और का हाल? और सब बढ़िया, बस ये काम धंधा चलत है मौजा में यहाँ, चिरुआ। कौन काम काल चालू किया? अरे खाई खोदवाई थे, वैसी काम रहा, मतलब नाली हुए। अच्छा, अच्छा। हाँ, रोड के किनारे रहा। और अकिल कटवा में यहाँ काम लगवाए दिहन। अकिल कटवा में पूरे घरे सामने सामने आरसीसी करवाए दी थे। हाँ। हाँ। बजटिया आवा है, पीएल के लागत है। पीएल के ना आए रहा, वही गाँव में करवाते हैं, उन्हें ही कुल वोटवा दिए थे, पूरा गँउवा भर के दे दिए थे, 300 घर के गाँव है। हाँ, और गँउवा तो बड़ा है। वही जीत जाई थे। और? और सब बढ़िया है। लड़कवा कहाँ नाहीं देखात है, चाय वाय मंगाओ। लड़कवा गवा है, थोड़े काम रहा दिया दिया है, वो सार बहुत हरामी है, रोज झगड़ा करत है, वो कहत है बाप प्रधान मार के उखाड़ ली कुछ। अक्सर प्रधान के लड़का बिगड़ायल रहत है। अब ई कुल न कहो। क्योंकि हराम के रुपया आवत है। सिपाहियों के लड़के बिगड़ायल होते कि हमार बापा सिपाही, हमार के काव कैली, ये का बात न कहो साहब। हराम के कुछ हमरो तो रहत है। हाँ, तब वही चीज है। अब वो वैसे अंधेरा है, हाँ। उल्टा सीधा पैसा आवत है, तो लड़के साले बिगड़ायल रहत है। रहत। हाँ। लेकिन हम कब्जम किहा, एक पैसा नाहीं फालतू दीत। हाँ, बस महीना में यहाँ 30-40 हजार दे दीत है तो कि जवाना होइगा, सदिया उदिया नाहीं ठाने हो। अरे कहाँ अबहीं जवान है यार, 30-35 साल के हो जाए तो ओकर शादी करब हम। बुढ़ाई जाई तब शादी करबो। वो वही पे है तब। अरे प्रधानी जीता हो कह लियो, नाहीं तब बाद में दिक्कत होई। नाही, नाही। तब जस कहो सेवा पानी करी। अब कौन सेवा पानी करबो? चाय पीबे रहन, मंगौते तो पीत। नाही तो चाहवा तो व्यवस्था नाहीं है। हमरे लइपरो देवी चली गई नैहरे, नहीं अब गोहराई दी तब ले उती। ठंडी मा मेहरारू नैहरे ना भेजो, दिक्कत होत होई रात मा प्रधान। हमरे मेहरारू अक्सर ठंडी में जात ही। जा भले भले, गर्मी में भेजो। ठंडी भर केतना इमरजेंसी हुए, बिल्कुल नैहरे न जाए दियो। उनके अम्मा ही बूढ़, उनके बयार पकड़त है, चली जाती सेवा पानी कर। आखिर तो उनके अम्मा में तू बाझा हो भाई, अम्मा से का मतलब है तोहार? उनके अम्मा हमार अम्मा। मेहरारू साथे धोखा नाहीं करी थे साहब, चाहे जौन हो। ठीक है, चलो। चलो तब मिला जाई। तोहरे वहीं अइबे मिलब, चौकी है पा। आओ, आओ। ठीक। खाए के मारे सारे आई जात हैं, इन्हें चली बकरा दारू पियाई। देख, देख दिल लगनी, उ सार प्रधनवा बिलान दसवा हमसे मिटाई के रही। दहिजरा पूत प्रधनवा का हम तोप दिए, करके मार कहीं आओ जौन एक ठो छपरिया बा, हरामी देखा तो ऐसे सीधे खोदत बा कि नाहीं? अब खोदत है, बताओ, हम ने भरवान हमार घर मारे मारे दहिजरा पूतन कहिया मरी जाए। चिरौजिया का होते आए? कैसे ये खोदवा दी, तोका खोद के हम गाड़ दिया बा। पहले चिरौजिया छोड़, ई ऐसे खोद जाई, ई सीधे घर कैसे खोद जाई? चाहे जेकर होई, सीधे कैसे खोदवाइबे? तोर हिम्मत कैसे खोदवा भरे? कैसे खोदबे, खोदवा? प्रधान हमरे साथे है, हम ऐसे खोदवाओ सीधे ले जाब, चाहे घर होए, प्रधान का हम कुछ नहीं समझी। वो चाहे घर होए, चाहे दुआर होए, के हो, एक बात बता दी, ये सुन, हाँ। अगर तोरे औकात हो तो खोदवा के लेके चला जाए तो बताई बा। मने? ते रुकबे? रोकब। ते रुकबे? मरबे ते हम्मे। मरबे। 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 का मरबे? का भाई? इमारत है। मारी ना वैसे। मारो सार लोग, मारो। मार। मार। ते मरबे। ते मरबे। मार। देख, मर। मार। हमरे तक पटक के मारा तू है। अब आ जा सार, तब बताई मन के हम। ये कुल हम्मे मारी ने, ला बिलान दास प्रधानों के लगा फोन लगाई। हेलो, हाँ प्रधान, ये कुल हम्मे मारी न चिरौजिया हो दिल लगनी मिलके। हाँ, चला आओ, जमीनिया करती जौन कहो रहा खोदवावे का, बहुत मारी ना। जल्दी आओ। गिराओ, गिराओ। गिराओ। जेसीबी से दहिजरू पूत खोदवाए गए रहे। हमरे कौन जेसीबी से कम है? तब का बिना पूछे खोदवाए रहे। उनके सार ले हमरे कम मेहनती है। दहिजरू पूत आई, हाँ। तोप देई पकड़ के। अरे सार रुक जाओ, अम्मा भर्ती लागे, काहे पाटे डारत हौ? सार तू हमार घरा काहे खोदवा गई बे? तार घरा खोदवा है ना सार, ये चप्पल उठाए मारे मुँह फूट जाई। बहुत तोहरो फोड़ दिया बा। तुम्हार घरा कैसे खोदवाओ? मुँह फूट जाए। ये कुल पहले यहाँ आओ, आई। यहाँ आओ। आओ। आओ दिल लगा। मानत है ये ना है, हमहूँ मारिन है, तू ही कुछ न्याय देवाओ। ते सारे काहे मारिस रे? काहे ना मारी? हमार खास आदमी को कैसे ते मार? तो हमार घरा को गिरवा डारी हो। अरे मुँह में ना इसे निकाल के मूत मारब छले से का पता है? देखो प्रधान, औकात में रहो तू। औकात में रहो। या देखो मेहरारू संस्कारी नाही, एठो दुपट्टा नाही खरीद कर, ताके के मन नाही कहा तो। ए, ए, बिलान दास। वो ताके ला खाइए हो। मेहरारू तो हमरे तू ताक्यो ना, और ना कुछ कहो। प्रधान हो ठीक ना होए तोरे। कैलियो। का इज्जत कैले, इज्जत करे लायक रहे तब सीधी बात बताइ दीत है, हमरे काम में यहाँ दखल अंदाजी ना करो, ना तू मिट जाबो, बर्बाद हो जाओ, घर के तहर बिकाई जाए, का बताइ दीत है। ई बताइ दियो, तू केहू घर गिरवाइ देबो? सारे ऐसी देबो, नलिया का है, सारे पूछ ही। मैं तोहे ना देखा था भैया, हमार घरा का नैया भरा, आज का भरा हुए। तोहरे घरा हुए? तब क्या कर हुए? वकर ना हिस्सा है? वकर हिस्सा हुए जब नहीं बटा है, तो ओकर हिस्सा कैसे क्लियर हो जाए? उहे माना जाए, ओकर यही है, यही है, ओकर यही है। तू ले यही है, कैसा यही है भैया? तू सीधे ले जाओ। तू सीधे ले जाओ खोद। छपरिया दहिजरा खुद बौरान बा। हमरे आगे अंगुरी ना देखाओ, मेहरारू हमसे दूर रहा। हाँ। मेहरारू हमसे दूर रहा। हमें काटत थी, छुई लेती, अजीब ये लागत है भाई। के छुए बिना मरा जात है। लबर लबर सोचे थी प्रधान हुए काल के यहाँ पे छुई ली, मजे मजे कुछ दूसर में पैसा कौड़ी के व्यवस्था उ सब ना होई पाई। उ तोहरे जैसे घटिया प्रधान कहिए। नीच हो तोहरे दोनों जने, नीच रहबो, हमें अपन काम करे दियो बस। बिल्कुल तो है ये। अब बता दी भैया, हाँ। सही। यही खोदब। नाई खोदे दिया हम यहाँ। यही खोदब। नाई खोदे दिया जाए। नाई खोदे देबो तो अब सिपाही बलवाए को गड़िया तुरवाए दिए अभी। जवन तुमका करवावे के होए, जाए करवाए लियो। और छपरिया आएगा तो क्यों का लतिया लतिया ही पटक पटक के मार। नाई रहन तो मार लियो रहा। हाँ। हाँ, अपने एरिया में यहाँ अकेले। हाँ, ये देखो। का? दोनों जने टिटिहरी घतन बाटे, अगर दाब दे तो मैं होई जाबो तुरंत। प्रधान है, अब कौनो दिक्कत हम्मे ना है। सुनो, एक बात बताई, तोहरे गति 36 जन का पूरे मौजूद देखित है। 36 जन के देखत हो, हम्मे नाहीं देखत हो। हाँ, तो दाँव परी तो हम 37 कह लिए, देर नाहीं लागी, का बताई? तोहरे से 37 करे वाले 36, सारे बहुत हटाओ। हरामी साले के, के खोदा जाए ऐसा है? ना खोदा जाए। कैसे ना खोदा जाए? कैसे ना खोदा जाए? देखो, दो ठो देखो प्रधान। हाँ, का करे लगवाए हाथ ना लगाओ हम। खोदे ना दियो, खोदे ना दियो। दोनों सिपाही बुला लियो, कस दिए दो ठो। हेलो। हाँ बिगाड़ू साहब, अरे दुई मिला हुआ सारे बहुत नीच है हमरे ही। एक ठो कर मेहरारू तो निहायत बंजारा ही। नाई बात मानत है, कुल पूरा खोद के जोन रहा ओका पाटे दिए थे। आओ पट से आओ तो, देखो तो ही देखो तो, मारे को उतारू है सारे हो। आवत है। आवे दियो। आवे दियो अब्बे, तू बेइज्जत हो जा वही समझ। हाँ, हाँ, तू बेइज्जत कराओ। देखित। पैसा के पावर देखावत हो तू पैसा ना। ना, ये अन्याय ना, न्याय करी। आए गए। प्रधान, आवे दियो साहब। फुटपाथ दे के कसवाए दो, दो। हाँ, वो साहब है। क्या बात है प्रधान? अब साहब तुम ही सुनो। नमस्ते साहब। नमस्ते। यार वो तो हम पूरी बात इन्हें बताई दी, वो सुनाई ठीक आई। जैसा है, यार आगे घर बना। हाँ। अब यार से जा रहा नलिया। अब वह घर मा इनके दोनों जन के मुश्तरका खाता है कि मतलब बटा नाय है, दोनों जन का हिस्सा है। तो दोनों जने सगा भाई हुए? सगा भाई हुए। अच्छा। तो बाप नाय, मर गए रहा। तो यम्मा ये कहिन कि ऐसे दे ले जाए दियो, नाली बन जाई तो काल का हमरो काम में आई, हम बनवाई थे। नहीं, ई साला अड़ंगा परत है, हरामी साला, देखो। सुनो प्रधान जी, सुनो बतिया, ई घरा ई के के हुए? दोनों जन के हिस्सा में है। हमरो है, वनहु तोहार कौने तरफ है? ये तरफ या है। यही तरफ या उनके। अब भाई यह तरफ या तोहार है कि वह तरफ या तोहार नहीं है? हो, यही तरफ या। यही तरफ या वाला हमार हुए, वह तरफ या वाला उनके। लेकिन साला का खोदे के ती अड़ंगा डालत है कि हमारी यह तरफ या। नहीं, नहीं, तो जैसे खोदे खत्ती अड़ंगा उन्हें ना डाले चाहिए, इसलिए कि यह हुआ उनका है, यह का है। हाँ। और उनका वह तरफ है। तब तो ही साहब। तो अड़ंगा ना डाले चाहिए, कहाँ अड़ंगा डालत हो? साहब, ई बता दियो। हाँ। मने घरा नाई बटा है, और हम कैसे अइबे जाबे, बताओ अपन। घरा में नहीं बटा है? हाँ, और हियाँ तक हम नहीं भरवाए रहे, और हमें नहीं देरी तक खोदवाए देनी। घरा नाई बटा है, तब तू कैसे कहा तो हमारे हाथ? सुनबो साहब। शादी ब्याह है कि वो ऐसे लेके रहा थे और हम ऐसे रही थे। सुनो। हाँ। जैसे जमीन हुए आबादी का, हाँ। तो जे जैसे से रहत चला आवा, उहे तो माना जाई। हाँ, वो तो माना जाई, मगर बाँट होई प्रधान। हाँ? बाँट तो होई हम्मे। हाँ, बाँट होई। हाँ। लेकिन बाँट यह होई कि भाई यही वरोकर है, और ये सहमत है भाई। हमार भाई ऐसी है, हम यही अलनिया जैसी रही थे, वही अलनिया तू ही बताओ, मान लियो ना खोदे दिए, अब ये कह दे कि आधे घर तक लिहा जाओ, तब तो ना रोक पइहैं। ना रोक पइहैं। तब तो हमें आधे तक ले जाए दिया। काहे नहीं सार आगे जाए दिया था? काहे नहीं जाए देते हो? काहे, देखो, हम ये तो नैया भरवाए हैं, अब हमार नैया गिर जाए कि नहीं गिरी? देखा सारे कितना झूठा है हरामी। जब घर तोर नाई बटा है, तब केतके नैया रे? मने तब हम आपन घरे गिरवाई थी, हमार बाप दादा बनवाए के हो काम गिरवाई थी। हमरे नाई खोदे देख बा। हमरे नाई खोदे देख। हर मामला को पल्ले नाई पड़त है प्रधान, अंचक पंचा तो मामला है। वो कहत है घर नाई बटा, ई कहत है घर बटा है। हम ऐसी रही थे बटी, तो हमें ऐसी इतना दिन से देखत हो, नाई समझ पावत हो। समझित है हम बतिया कुल। अब जैसे ई कहत है हमारे हर है, तब ई काहे खातिर विवाद किया हो तोहरे लोग? तो ऐसी हम रही थे तो अरे यार, तो यही कहते तो कि हाँ, जैसे करिए हरियन। हाँ। तो ई कहत है खोदई। हाँ, तो खोदो। तो खोद तो है, तो सर नहीं खोदे दिया। काहे नहीं खोदे देते रे? हम पाटे डाल। अभी घरा बना है, आपो देखत हो। ई रुकी घरा, बताओ काहे घरा गिर रुकाए चाहे ना रुकाए, घरा जब होकरे में है, तब तू रोकत काहे होगा? मने साहेब, एक्के में ये छत है, छता रुकी, घरा गिरी, हमें सब कहाँ रहब? साहेब समझाओ, बस नाई मानी। कहाँ रहब हमरे साहेब, बताओ, हमें बताओ। हमरे लोग कहाँ जावा जाई? ई औरत के करबे? हमार औरत हो। अरे वो बंजारा ही, वो करे मुँहे ना लागे। ए प्रधान, तरीका से बोलो। रुक जा। हंस दे, हंस दे। हम का कहे प्रधान, तरीका से बोलो, हाँ। ए प्रधान, तरीका से बोलो। का तरीका से बोली? मैं तो कहूँ मेहरारू को ऐसा कह देबो। चाटे लिया था तोहरे मेहरुआ, तोहार मेहरुआ देखे लायक ही तो दुनिया देखी। अरे तो उल्टा सीधा के कहते बोल। कवन उल्टा कही? मने बंजारा अंजारा कहते और का कही है? ई लागत है बहुत मनबढ़ है हो। जरा बे खात बस औकात में आ जाबो साले। अब तो ही देखो साहब, देखो तो। कुत्ता कमीना पता नहीं कहाँ बैठा रहे हो। साहब, देखो। फेंका जाए दो पूरा। हम ना खोदे दिया साहब। एक मिनट सुनो। साहब, ऐसा है, ई गड्ढा हम खुदवाए दिहन। हाँ। एकर बजट पास ना हुई, जब तक हुआं तक चला ना जाई। ई हमार आदमी हुआ। अच्छा, ये और हम ई कहित है, हाँ, कि एका कौनो मेर हो तो खुदवाए दियो साहब, पास हो जाई तो अब समझ जाओ कि का, इनसे कुछ दे ले दिया तो कहीं अब तो खर्चा लगबे करी भाई, खर्चा। आयन है। हाँ। साहब, 1500 जौन तेल के दाम लागी, वो हम दे देब। लेकिन दुई ठो कस के आए, खुदवा कौनो में अपने हिसाब से जस माने। हाँ, हाँ, करवा दी थे हो। तब ठीक। कौन दिक्कत हो हमें? ठीक, ठीक। तुम्हें का दिक्कत है? जौन है, अगर नलिया खना जात है, कौन समस्या है? साहब, हमार घर गिर जाई। तोहार घर जब ओहार है, तब यहार से तुम्हें कौन दिक्कत है? साहब, एक्के देवलिया पूरा छता है और गिर जाई घर, तो हमरे कहाँ रहबे? तो होके देवाल गिरी, घरा नाई गिरी। अरे साहब, जब छता देवलिया तो रुकत है। साहब, ई करकचिया है। सुनो, ओका खन जाए दो चुप मार के बस। हम साहब ना खोदे दियब। नाई खोदे देबो? नाई नाई खोदे देबे सारे। नाई खोदे देबे सारे। काहे ना खोदे देबे? हम नाई खोदे देबे। हे। मरवा ढरिया दहिजरा को। हटो, बताइए, हटो, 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 यहाँ चलो, चलो, यहाँ चलो, यहाँ चलो। प्रधान, ऐसी बात चलो। जुरपूत लोगन ना खाए, क्यों मरवा हमरे मर्दे कहिया? बहुत बंजारा औरत है, एक जबान एक जैसे कैंची चलत है। तब? इतना हरामी है ना, उनका ना सुनते हो। पूरे गौवा भर तबाह है साहब, रोज झगड़ा करत थी। और जुरता टिप से 100 नंबर। जाओ पहले दुपट्टा अपने पे डालो गटई, चलो, हटो, हटो, चलो, चलो। चलो आगे से हटो। खने देबे कि नहीं रे? हम ना खोदे देब साहेब, हमार घर गिर जाई। मार, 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 काहे मारत हो साहेब? खोदे देब साहेब, खोदे देब साहेब। बस, जाओ इसे। खोद मारो ना। बड़ा बहु, तू कहाँ है? खोदे देबे नहीं रे? खोदे देब साहेब, खोदे देब, खोद लिया, खोद लिया। कौनो दिक्कत है तुम्हें? खोद लिया साहब, हम ना कुछ बोलब। बड़की नानी बनी रहे ना। अब आयो? आयु अब? अच्छा जाओ, अपन सब काम करो। चलो, हटो, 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 हटो। अगर ई मामला आज के बाद थाना पे चला गवा, तो लेटाए मुँह मूत मारब, एक बात जाने रहो। हम नहीं बोलब साहब कुछ। हाँ। हाँ। कहियो ना बोले हो। ठीक है। खनाई दियो, चाहे घर गिरे, चाहे बचाए। का भयो? बड़का नेता बना रहे हैं। खोद लियो भैया। हाँ, तब जाओ। दहिजरा पूते मरी जाइए, ये मराई दिया चुप। अपन। देखत हो यार। बदतमीज पता नहीं कहाँ बैठी रही। चलो भाग चलिए हमरे लोग। चलो, हटो। हमारा जमीन, हमारा जायदाद। जा भाग रे, भाग, जा भाग। बोले ना, जा भाग। बहुत नीक काम कियो साहब। हाँ? हमें मरबो करी भाई, लेकिन अब तू मार देहो, बराबर होई गए। अब साहब एका खुदवाई दी थे। 2000 रुपया दियो तू। हाथ दी। हाँ, प्रधान खर्चा दियो फटाक दे। टेंशन नहीं। यार, तू 2000 कहती बाझा, हम सोचे थे तुम्हें 10-20 हजार दे दी, पास हो जाए। हाँ। सही हो? तब? तब फिट है, हमरे तोहरे में कब्बो मामला बा का? कौनो नहीं, तब पहुँचा दी। हाँ, वो चौकिया पाई था सजो रोजे, तब का ओका मांगत हो लागे। यहू ले। ठीक, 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 जाओ, जाओ, जाओ। लियो, हमार वाला खर्चा ले लियो, जौन ये कुछ वो पेट्रोल के हो जाओ। हाँ, बाकी वो दे दी। छपरी दबेव ना गाँव में क्यों, जब तक हम हन। एक एक करके हम बोल दिया। हम दसवा दहिजरा क पूत हमरे मर्दा कहिया मरुआई से एकर खटिया निकर आए। एक ठो जौन छपरिया बा हरामी दहिजरा क पूत, वो और ओकर खटिया निकरत हमेशा। और जौन खोदब हम तोपवाई दिए, हम मरे जात बाटे, देखो दहिजरा पूते। हाँ, जब गिर जाबे बात ए, ये देखत हो, ये मुँह फरिया दिए, मरी जाबो तुरंत। गरियावत है। तई गरियाई थे रे। आई बिलान दसवा पुतवा एक ठो बा जौन। जवनिया संभाल के निकाला कर। ए हरामी लोगन, इज्जत से बोलो नहीं तो कस देब दो ठो बे। मार रे मार। हरामी। है हिम्मत? ये कितनी बंजारा है। तई बड़ा नीक बाटे, हरामी। का भाई रे? मरत है दोनों मिला तब से आई कहिया। तो का छेड़ा थी रे? ए, के छेड़ा है? का छेड़े थे रे? मैं देखे तो तोका पकड़ा था। आज इनके दोनों जने बताए थे अब हम। बत्ते चलता है। ए, हरामी। ए, हाथ ना लगाए। फाड़ डारा तुरंत अब। तो का मैं मेहरो छोती रे? सारे। हरामी, बिलान दसा कुतवा हो फड़फड़ात बात है। कैलिए बहुत कुछ। प्रधान गए तेल लिए, प्रधान का लड़का हो आए है। पैसा के बल पे उड़त है। बहुत उड़त हो। का उखाड़ लेब हमार? परा काट दिया पैसा का, जाने रहता। उखाड़ ले। हाँ। ले, लाख नोच ले। नोच ले। हरामी लोग। अभी वही दिन पियला गए हो, अभी सुधरे हो ना? सुधरे हो ना? हाँ, खिल्ली ले तो देखो। हाँ। बड़की नानी बनी है। तोहार बियाह शादी रहे, इतना पिया ले रे। हाँ, हाँ, चल ठीक है, जानी था तो जौन करवा को तो करवा ली। अब हम जौन करवा तो देखे। हाँ, जा, जा। चल, चल, ठीक है, जा। दिल लगनी। का? ओका प्रधानवा के लड़को के छोड़े के ना है। ओका प्रधानवा के पुतवा कहिया, ओका बलात्कार में ओकर कहिया, ओका फंसवाई दियो। अब हम तो कही थे लाओ साहेब के लगे फोनवा ही लगे लगाई। तो वो तो कहत बाटी लगाओ। हाँ, लगाई थे। लगाओ। उठाई। हेलो। हाँ, हेलो। हाँ साहब, नमस्ते। नमस्ते। कौन बोल रहा है भाई? अरे हम चिरौजी बोली थे साहब। अच्छा, अच्छा। अरे साहब, वो प्रधान का जाना जाते हो बिलान दास, उनका एक लड़का है गोबरे नाम का, वो हमरे मेहरारू के साथे छेड़खानी करत है। छेड़खानी कही थी? हाँ। छेड़खानी नहीं, कहते हो नहीं, बलात्कार करे कोशिश करे रहा। अरे वह छेड़खानी बलात्कार करे कोशिश की थी। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो का हो जाए? अब साहब जौन उचित कार्रवाई हो का करो साहब, और का है? ठीक है, जस्टे आई थे हम। हाँ, तुरंत आवा जाए साहब। अब हमरे गरीब मनई हैं, हमरे सबका कुछ आगे पीछे केहू हइयो ना है, हमें से कहूँ जानो पहचान ना है। अब वो प्रधान है। अच्छा, चिरौजी, वो जो जमीन का मामला था उस दिन ना? हाँ, हाँ साहब। अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक है। ठीक है साहब, अच्छा, नमस्ते। ठीक, नमस्ते। चलो, हो गया। तो नचिया उचिया देखे चला जाए कि ना चला जाए? चला, चार मिल जाए ना। बक। कसम से, तब चला लुटा। रुक रे, रुक। साहब नमस्ते। कहाँ तक रे आए? नमस्ते करत हो साले हरामी। अरे, का भाई? ओकरे चिरौजिया के मेहरारू बलात्कार करे के सोचे रहा तू साले? तू तो हिरी घत हो हरामी साले, अपने बाप के सम्मान नाहीं देखत हो, कितना बड़ा बदतमीज हो तू। हम नाहीं करन है कुछ। अरे, कंप्लेन लिखाई थी। के? वह चिरौजिया, बदतमीज साले। तो हम का करी? आज चलो थाना, तोहरे नसिया काटे देते तोहार। थाना ले चला था तो भूल गए हम मैं। का भूल गए? प्रधान का लड़का होई। तो प्रधान का लड़का हो, का उखाड़ लेबो? ये जौन पहरे उतर जाई। उतर जाई। अरे इतना हिम्मत है उनके औकात है ससुर के। चलो तो अब लइका अब देखो, थनवा वनवा तहार लौड़े में मिलाए दियो। अरे थनवा, थनवा प्रधानी हुआ सर, कि लौड़े मिलाए दियो, कि जनता देही से थनवा। बदतमीज साले। जितना प्रधान होता, सबका लड़का हरामी होता साले। अब्बे देखो, अब्बे तू। अब्बे, अब्बे ना लेबो तो या खूंचा मारब, टूट जाई तो जुट है। मोहमा मोत मारब तोहरे अब्बे, बप्पा के बलाई के वहीं थन हो। चलो, उतरो ना, उतरो ना, चलो। मार दिया को तो जुटते टूट जाई साले। हे चाचा, हे चाचा, उ गोबरा कहिया उ कल का पुलिसवा वाला लई गए। लई गए? का भर? अरे ओकरे चिरौजिया के मेहररुआ से तनी भर बतुआए लिहे ना, वही गरियावर रही। हाँ। बस तनी भर खड़ा होइके बतुआए लिहे, अरे उ लइके चला गए पकड़ के। कौने ओरिया गवा? अकिल कटो कलंगिया गए है लइके। अच्छा, ठीक, हम जाए तो चौराहा पे डूबी था। जल्दी जाओ, वही कल का पुलिस वाला लइके गए है, जल्दी जाओ अकिल कटो कलंगिया। या बप्पा आए गए हमार। ए बप्पा, का करिए बप्पा? लइके जात है, देखो। का भय हो साहेब? अगर ऐसे हिले के नाम लिहो, तो मार देब गोड़वा जुड़ते टूट जाई साले। ए ले बप्पा, हाँ। आए गए तब। का भय साहेब? ई बताओ, कितना बड़ा बदतमीज लड़का तू पैदा कियो? मैं है तो बदतमीज हूँ। चिरौजिया मेहरारू का जौन है बलात्कार करे कोशिश किहा रहा। अरे यार। हमरे लगे फोन आवा। अब आज थाना में कंप्लेन लिखाई सी। निहायत बेशरम हो भाई, कहाँ वो, कहाँ वह। ई कौन बात कर? आजकल के लड़कन का ई ऊ नाई देखे लायक है प्रधान, बहुत बदतमीज होत है। 12 साल के झूठा फंसाए नहीं, और बैठ चल घरे। ऐसे कैसे बैठिया चलिए? ऊ खाला बाबू घर हुए कि लाओ बैठाओ चल दियो। देखो तोरे सामने कलरिया पकड़त है। कलरिया छोड़। कलरिया पकड़त है साले, डराइत है उन्हें प्रधान का हम। अच्छा साहब। हाँ। साहब होत। बदतमीज साले। छोड़ दियो साहेब, अब जाए दियो, लड़का रहा, वो झूठे फंसा। देखो बिलानदास। वही दिना पंचवा जौन भाई रहा, वही कहती फंसाइस होई हो। फंसाइस नाई है भाई, सीरियस मैटर है। ए बप्पा, हे, 5000 मारो मुँह पर। अरे, बिकी थे 5000 पर सारे, बिकी थे 5000 पर। काहे ते लबर लबर करत थी? हाँ? हम बतवाई थे ना, बतवाई दियो। जाए दियो साहेब तो बताई। देखो, अब मारो ना। प्रधान सुनिए वो। हाँ। यस ना होइ पाई। तब कैसे? हाँ, सीधी सी बात। लई जाब थाना पर है हम, इनके ऊपर 76 लिखब। अरे तुहू जौन मेर बात करत, 76 लिखबो, कहाँ कोशिश करी रहा, कुछ करी तो थोड़ी रहा। अरे भाई, ओके औरतिया साफ साफ बयान दिहिस ही। दे दो का बयान सयान, हमरे लड़का ले जाए दो ना, बेइज्जत हो जाए। बिल्कुल प्रधान ना होइ पाई। अब रुक गए बस इतने, तोहर सम्मान कहने के बाद जाने रहो। बस अब तू चला जाओ, गाड़ी ले लो अपन। नाही, नाही साहब, ऐसा ना करो, बेइज्जती हो जाए। चल सारे, कहो तो दुई तमाचा सारे खा। दुई तमाचा नाही, तू 20 तमाचा मारो। मारे तो मारी दी ना, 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 नहीं, ना, मारी, मारी दी। अब भाई, ये पेलिन बल भरब तो हमर पो। सार छूट जाओ कौनो मियर। तो आराम से मारो। आराम से सार मारी, सार बहुत हरामी है का सार। कुछ ना है भाई, प्रधान जाओ तो बताई। नहीं साहब, छोड़ दियो, ले जाए दियो। नाई छोड़ब भाई। नाई छोड़बो? बिल्कुल नाई छोड़ब। तब गोड़े गिरे थे, गोड़े गिरे। गोड़े गिरे, साले बस छोड़ दी हम गोड़े गिरे। बहुत जने गोड़े आ गिरा था तोरे साथ। अच्छा, 10,000 ले लो तब। सारे हमें बतवाए दे पहले। यक झापड़ मारब, बत्तीसो दतवा खर्र दे भुइयम गिर जाई। सुनो, 10,000, 5,000 साले बोली लगाओ था, नदी पुल होई हम। सुनबो, ओहो दे दे जौन बाकी रहा, वाऊ वाला भाई कहाँ दिया ना तू? उ तो तू देबे करबो, होका निकारे के हमरे पास आइडिया है, प्रधान। उ तो हम देबे करब। ई झटुहा मामला नाई है। तब ई छेड़छाड़ के मामला है। इन्हें हम थाना पे ले जाब, इनके ऊपर से 76 लिखब, तय औकात में आई है। जितने प्रधान हैं, अक्सर लड़के बदतमीज होत हैं। 5,000 ले लियो। 5,000 नहीं, 5 लाख दियो तो नहीं छोड़ब। अब ओकरे ऊपर तोहार पहुँच हुए तो अपन अभी मामला बहुत सारा देखने, हम जानी थे तू का चाहत हो। का चाहित है? 50,000 देबे, बहुत। 50,000 पर नाई मार डाल हुए भरे बात है। तब एक तो तोहार खिलाफ आदमी है, और उ अब छोड़ देबे तो उ फिर तो एक्शन ले सकत है भाई कि काहे छोड़ दियो। मुँह खोलो यार, तू ही बताओ, मुँह खोलो। 10 लाख रुपया लिया, अगर हुए हिम्मत तो छुड़ाए ले जाओ, और ना हिम्मत हो तो जा दियो, हमें टाइम ना बर्बाद करो भाई। 10 लाख रुपया इसे पेड़ में फरत है, दे दी। पेड़ में फरत है? तब? 5 साल में कहे 10 लाख बचा। अब ओका कुल ना बतुआ, दूसरा काहे ना बतुआई? ओका ना बतुआ। ई सार हमें मिटाए, मिटाए छोड़ी सारी, मिटाए तो छोड़ी, हरामी साला। जे होते मरते मार लियो गड़िया। छोड़ो, 10 लाख दी थे, चल सारे घरे। का सारे मार, अब चला आओ घर, छोड़ो, छोड़ो, ले जाइए। अरे, तब पक्का जा रही था, 10 लाख। पक्का है, पक्का है, जाओ साहब। हाँ, हम ले जाओ साहब। ई बेटी चोद, ई सार हमें मिटाए के बैठ सारे नहीं कह रहा। अरे हम फार्म में रहन के थनवा उनवा लौड़े में मिलाई दे, तो मारत हो। अब्बे सारी ये खूंचा दिया, और प्रधान समझाए दो कायदे। अब्बे घर आज के बाद कोई बहन के ऊपर नजर पाई, देखो ना साले ने नसिया काट दिया। मोहमा मोत मारम मिलो तू। फिर साहब बोला, फिर बोला।